अंगूठा रखा यार। हाँ, रखे साहब। होइगा, होइगा। ला साहब, हमार देखा। एक प्रिंट आउट निकाल ला है। हाँ साहब, ठीक है। ठीक है? ठीक है। अरविंद दुबे ना? हाँ साहब, हाँ। राशन कार्डवा है हो? हाँ, है तो। भैया, हेमा 4 यूनिट यहाँ तहाँ न बन पाए, ले पकड़ा। काहे के ना बन पाए साहब? अरे भैया, जेके राशन कार्ड मा 6 यूनिट रहे, वही के बनाए, सरकार रूल निकाले है यार। अरे यार साहब, ई कौन रूल है बतावा? हम छोटा परिवार है। हाँ। हम दुई है, हमारे दो यहाँ है। हाँ। हमार पहिले बने के चाही कि जेकरे 10-10 ठी 12, 1-1 दर्जन लड़िका रहे, ओके आयुष्मान कार्ड बने के चाही। ई कौन रूल है यार तू लगाए यार सरकार, एमा बताओ? एमे दुइ लड़का और होते हैं, तहाँ बन जात भैया, जानता है? अरे यार, हम आयुष्मान कार्ड बनावे के बरे चलिए तो लड़िका पैदा करी। अरे तो का करे, कहा दुइ ठी पैदा कर लिया। हाँ, हाँ, जैसे तू बतावत हा, बड़ा ज्ञान दिया था ना, हम जिंदगी में खाली लड़िका पैदा करी यही चक्कर में। तू खवउबा हमका ना। का करे साहब, कहा बनाए देइहैं।